अरे भइया, यह जाड़न तो जान लिया रजाई मा से निकरे के नाय मन करत। मन कहत भाई यही रजाई मा घुसर के ओलरा रही चौबीसों घंटा। हाँ भइया, ठंडी समय बहुत डर लागत भाई। यही के मारा भाई कई दिन से बहाना बनाए के नहाबो नाय करी थी। हाँ अब भइया, यह जाड़ा में नहाए के मारा के थोड़ा बा हमें। अरे महाराज, उठिया कि नाय भाई? हाँ, हाँ, चुलबुला माई, उठ गया है, उठ गया है। उठ गया है तो चली के कुल्ला दतुन करबा कि खाली यही रजइया में घुसरा रहबा? अरे मटका, तुम तो यस कहत या जैसे हम दतुनिये नाय करित कही है। बस जात है, दतुन अतुन करत है। हाँ, यही लागे जल्दी से नहाई लिया, नहाए धोए के फिट हुआ। अरे मटका, का नहाई ले? अबहीं चौथ रोजवा तो नहाए रहन, केतना नहाई ले? रोजे रोज ये ठंडी में नहाए के मरे के बा। नहाई ले, नहाई ले, मटका हमरे नहाए के पीछे मरी जाती है। अरे का हमें बराती थोड़ा जाए के बा कहूँ कि नहाए धोई ले? अरे महाराज, बराती ना जाए के बा, चले के बा हमरे नैहरवा। भुला गया का? चला वैसे एक आध दो दिन रहा जाए, ओकरे बाद वैसे बहिनी के लियाइ लावा जाए। अरे हाँ रे, तोर माई तो फोन करे रहिन कि चला आवा। वो सब तो ठीक है बा, लेकिन ई नहाए वाला दिक्कत ही बा। अरे चुलबुला माई, हम कहत है ना, अब का नहाए धोआई, चल जल्दी तैयार हो, चल चली ससुररिया चली। अब वहीं ससुररिया में चल के नहा धोब। ससुररिया में तोर माई वो गीजर लगाए है ना, जौने से पनिया गरम गरम निकरत है। चलो वहीं नहा बढ़िया से। तोहार दिमाग खराब होइ गया बा का? बिना नहाए धोए हुआ मलिच्छवन खान जइहे ससुरारी, और मनई बगल बैठे तो वनहु सूंघ के बेहोश होइ जाए। अरे मटका, अब एतना नाय गंधात हई हम कि हमरे बगल बैठे से मनई बेहोश होइ जइहे। का एक महीने से हम नहाए ना है? चारे दिन तो भवा नहाए हमें। 4 दिन भा हुए चाहे 40 दिन भा हुए, लेकिन आज चले के बा ससुरारी तो नहाए धोए के तब चला। हाँ, हमें हुआ अपन बेइज्जती ना करावे जाए के बा। अरे भइया, अब तो यार बहुत मुश्किल में पड़ी गए। ससुरारी जाए के बा भाई, अब लागत बा नहाइन का परे। अरे ठंडी में भइया नहाए के मतलब है कि अपने मौत का न्योता दियब हम। अरे भइया, हम ना नहाए पाउब भाई ये ठंडी में। लागत है भाई कौनो दिमाग लगावे के परे नहाए से बचे के मारा। हाँ, आइगा भइया आइडिया दिमाग में। अब भाई अब्बे हाथ गोड़ मुँह धोए लियब, बार बार भिए लियब, बस। हाँ, कहि दिया मटका से कि नहाए लिहन। हाँ, का है मटका हुआ हमें देखा थोड़ा आवत है कि नहात है कि नहीं बाथरूम में। का बा बड़बड़ात है मनई मा? चलते ना जल्दी नहा धोए तैयार हुआ। हाँ, ठीक बा चुलबुला माई, गुस्सा ना। जात है, बना है धोए के हम तैयार है, क्या आवत है। तबले तुम खाना वाना बनाए ले, खाई निकरा जाए तौने। खाना वाना ना बने आज, चल के वहीं पे अम्मा खिया खाना खावा जाए। यही के मारे हम पहले फोन करके अम्मा से बताए दे रहन कलिए कि हमरे सब आवा जाए अम्मा, कुछ बढ़िया बढ़िया चीज बनाए रही हमरे सब की ताई। हाँ, तो अम्मा वो बढ़िया बढ़िया खाना बनवावत हई अपने सब की ताई। या तोरी मेहरारू का, बिना खाए पिए ससुरारी जइहे मटकाऊ। रे तुहका का बा, गति तो हमार होई, आइडिल हमें मारे के परे। नैहरे के भरोसे यहाँ मटकाऊ, पता ना नैहरे में कुछ खाए के मिले कि ना मिले। अरे तू चिंता ना करा चुलबुला पापा, खाना वाना कहा था हमार अम्मा बनवावत ही है, फोन करके हम बताए हैं। अब तू पहले फट बनी तैयार हुआ नहाए धोए के। हाँ, हाँ, ठीक बा, जात है, जात है नहाए। अरे, ये कैसे इतना जल्दी मान गए नहाए की ताई? हमें लागत बा ये जरूर कौनो गड़बड़ झोल करवैया है। ए, जा रे चुलबुला के माई, जा तब तक तहूँ आपन कपड़ा वपड़ा पैक कर, जब 2-3 दिन रहे के बा ससुरारी में, त हमरो एक आध दू सेट कपड़ा ले लिहिस। त आपन बोरिया बिस्तर बांधो, तब तक हम नहाए धोए के अब्बे आवत हई। हाँ, फिर चली ससुरारी, रहा जाए वहूँ 2-4 दिन। जा त जा, कपड़ा वपड़ा पैक कर, हम जात हई नहाए। कपड़ा वपड़ा के चिंता ना करा, कल ही हम कपड़ा वपड़ा पैक करके रखे हई। ला उठा जल्दी, पहले तू का पहले नहाई चली। अरे चुलबुला के माई, तैं कहाँ नहावा हमें चलत है? अरे हम गदहरा थोड़ा होई कि हमें नहाउबो? अरे हम नहा लेब अपने आप, तैं जा अपन काम करू। अरे हमें नीक के पता बा तू कौन मेल नहाबा। उठा जल्दी चला, हम बढ़िया से नहाई, बताई हम कैसे नहावा जात है। अरे चुलबुला के माई, तैं झूठे परेशान होत है रे। अब इतना सेवा ना करू हमार, हम नहा लेब अपने आप रे, तैं चिंता ना करू। उठा कहा कि ना सीधे मा, कि बेलनवा उठाई? अरे बेलना का होए रे चुलबुला के माई, चल थई, अच्छा चल थई। हाँ उठा जल्दी फट धनी, चला तू का आज नहाई हम नीक के। अरे बड़ी भैया, आज तो भाई ना बची पाऊ, हम लागत बा। अरे चुलबुला के माई, रहाई दे रे, रहाई दे, हमें ना नहाओ आज। अरे देखत है कितना ठंडा पनिया बा। अरे मोरे भाई हो, अरे तो बहुत ठंडा पानी बा रे। अरे पानी समय नहउबी तो हम जाम होइ जाब रे चुलबुलवा का माई। अरे रहम कर रे मटकी हमरे ऊपर, हमार परनवा ना ले रे। बरफ ना, अब्बे गोला भा बा पनिया तो है। यही पनिया से हम रोजे नहाई थी, हमरे तो कुछ नहीं हुआ था। ये मर जाता है ये पनिया से नहाए से। अरे चुलबुला का माई, हमार पीछा छोड़ दे रे, काहे परेशान है ते हमरे नहाए के पीछे? कपड़ा उतारा, जल्दी नहाई। ज्यादा लेट ना करा, टाइम से निकले के बा, जाए के बा नैहरे। अरे मटका कपड़ा ई ठंडे में निकाल दी, लाग जाए जूड़ी हमरे, मरी जाई आए। कपड़ा वपड़ा हम ना निकारब, हाँ, हमें मरे के नाहीं ना अबहीं यही जाड़ा मा। रही जा, तू ऐसा ना मरा बा, कपड़ा चाहे निखारा चाहे ना निखारा, तुमका तो आज नहाइन के रहब हम। अरे मेरे भाई हो, अरे चुलबुला भाई, अरे हो, अरे अरे मरी जाब, मरी जाब रे। ए लिया, अबहीं कहाँ भाई, अक्का मग्गा के छोड़, अबहीं से तो छटपटाए लागे। अरे मेरे भाई हो, अरे मेरे भाई हो, अरे मर जाब रे मटकी, अबे ना हो। आज चाहे जितना चिल्लाओ, चाहे गोहार लगावा, आज तुमका बढ़िया से नहाए बिना हम मानब ना। अरे मेरे भाई हो, अरे गोहार लगा हो भैया, बचावा, मार डरावती बा मटकी। ए लिया, ए लिया, और लिया पानी, और नहा बढ़िया से। अरे, ई का हुई ना, चुलबुला के बापा तो है। मेरे की तना आवत बा। ओए, ई का हुई ना इनका चुलबुला के बापा का? ओ भगवान, बेहोश हो गए का? अरे का भा दुल्हनिया, का भा? या इतना जोर से चिल्लात रहा? अब बनवारी कुछ होइगा का? अरे बड़की भौजी, बनवारी भैया कैसा परा है फरसिया पे। का होइगा बनवारी भैया का? खतम तो ना होइ गए? अरे नाही रे सुखा भैया, का तो ये समय का हो, नहावत रहे नींद का आज, तो यह पनिया छोड़ दे से तब से छटपटाए लागे है। कुछ देर तक छटपटाने, ओकरे बाद ऐसे गोड़ हाथ फैलाए के मर गए। अरे वाला ना यहाँ वहाँ, हमें लागत बा गए काम से बनवारी। इतना तगड़ जाड़ा होत बा, तुहूँ दुल्हन झूठे नहवावे धोआवे लागी बेचारे का। अरे हमरे बनवारी भैया, इतना जल्दी काहे मरी गइला? अरे हमार बनवारी बेटवा, अरे इतना जल्दी काहे मरी गया? अरे काहे रोत हा तोरे सब? मरत हो रहा है बच्चन लोग बापा। अरे दुल्हन तोहरे जाति बनवारी चली बसे। इनका नहवाए होती ना अबहीं मरते। कौनो मरे वाली उमर ना रही बेचारे के। भारी जवानी में चला गा बनवरिया। अरे बनवारी भैया। अरे सुखवा सारे रुआ ना। अरे भले मरी गा सार, कम से कम यही बहाने तेरही जुगाड़ होइगा अपने सबका। हैं? अरे लेकिन तबो छेदी काका, अब रोए के नाटक तो करहिन कपारे। अरे हमारे बनवारी भैया, अरे मोरे बनवारी बेटवा। ई कौन हुए सारे आके रोवत गावत है? अरे हमारे बनवारी भैया, काहे मरी गया इतना जल्दी? तोरी ऐसी के तैसी। अरे बनवारी भैया, जिंदा हा तू? अरे सुखा रही जा सारे, तुमका सारे सब मरे दिखाता है ऐसा ही तो। अरे भागा छेदी काका। आई जा सारे, कहाँ भागा है? अरे, कहत रहे ना, वो कुछ ना बाबा, इनका चुलबुला के बापा का। हाँ, मटका, जस कहत यहाँ कुछ ना बाबा। हाँ, ठंडा पानी रहा, सारे का बेहोश हो गया हम। कहत यहाँ तो कुछ ना बाबा। अब मरी जाए, कौनो भरोसा ना रहा।